ले बर्तन माज ले, हम जाती कपड़ा धोए लेबे। कुछ ना माजब, लैला माजा। अब आज से हमार अय्याशी गुंडागर्दी शुरू। हमहू ना माजब, रहाई दे। चाहे माजा, चाहे जिन माजा। भाड़ में जा, भटक कोलियम जा, हमहू चले घूमे अब। एक ही है ला कुछ अच्छा हर कायदा ना, सब भीज जाए यार, फिर एकदम बेकार हो गए। खाना ले आ। पगलान यहाँ का, शादी से पहले लेटर ना दे, ओकरे बाद अब आहे लेटर दे, हना ले। लेटर ना आई। तो का बा? सामान लावे क्या? सामान लावे के? हाँ। के था गए? करवा चौथ गया, आज भूखी है। केकरे बिना? तोहरे बिना, तोहार उमर लंबी होए बिना। तू रहा दे फिर। काहे? हमेशा एक एक बात बोलती रहा तू, ओकर बाद उमर लंबी होइ जाए, तब तो हमार मुड़े के बार बिन लेबू। तोहरे बिना हम भूखी है सारा दिन, वो निर्जला, तू हमका कहता मुड़े के बार बिन लेबू। अच्छा, ई बतावा। का? जब वो दादा और दादी हरे भूखी रहत रही कबो ई सब? हाँ। तो कैसे वो सब 100-100 साल जी लेत रहे हैं? पता ना कैसे जी लेत रहे हैं। तू सब जने ई सब टीवी में स्क्रीन देख देख सीरियल में ना दुनिया का अथी जिन करा करा, समझू ना? इतना मनई रहत हा, सामान जिन लावे का रहवैया इतनी तो। हम कहत है पूर पुरनिया ना रहत रहे हैं। पूर पुरनिया ना होत न, बूढ़ पुरनिया होत। हाँ, उहै। चलिए, हाँ। पहिले केउ रहिन न पउते, नहीं बिना ना रहत रही, अब रह लेत ही सब। अहे में सब कहाँ से आई? कर्जा लेके। अरे यार, पर मूड ना खराब करा, समझे? और का, तोरे जेबी में पैसा रहत, कर्जा लेबे तबे आए। तू एक एक स्कीम निकाले है। जा लइके आवा सबे का। एक धर लेबे तू। न रहबे धरब का। कहो मिठाई, ए मिठाई, ए मिठाई। नाही यहाँ। हियाँ आवा यार। तोरे यार बाबू आलू बोआ ले हमसे यार, कहन पैसा 2 दिन में दे दे, बात 3 दिन होइ गया, बताओ मेरा उमा करवा चौथ भूखी है, कहाँ से हम जुगाड़ करी? हाँ, तो वो बुला रहे हैं ना, तो उनसे ले, हमसे का मांगता है? अरे यार, अब तोरे घरे आई है रे, तोरे बाबू का जब उनका पता ना, ना कैसे हम मांगी? जे कह रहन जा, ओसी मांगा। यह यार बतावा, सब जने करवा लेंगे, ओकरे बाद कहिहैं बाबू मांगा, अम्मा से मांगा, हम चली जने जने पैसे मांगत रही अपन हम। दिमाग खराब है। दरवाजवा काहे ना जाता है? तो ये का करता है तू? जाला साफ करते हैं। अरे ये कौन जाला लगा कोनवा? आए बतावा तो कोनवा का हुआ साफ करे जिनका, जब साफ करते हैं तो ओकर बाद कहता है। चला सब जाला खूब अच्छे साफ कर दिया पूरे कमरा का है। तो कत काम करे जिनका है। होली निचका ना ओकरे बाद। होली आया है, दिवाली आया है? अरे हो ये आए तो है, कौनो भी त्योहार आए तो है। साफ करे। अच्छे सफाई कइ दे है। हाँ, उहे करे तो आए ही। जब हम मोबाइल देखे, मोबाइल हमार झाँके जिन, ओकरा बताए देत ही। अउबे, बार बार अउबे, का करबे? तू हमरे लगे जिन आवा करा बस। काहे ना आई? हमरे लगे से जा पहिले। दुनिया के कौनो ताकत तोरे लगे से ना भगा सकत, समझ ले। हम भगा सके तब। कैसे? कल 5 रुपये की मोरी खाए रहे ना, वो गैस बंद किया यार। कहाँ गऊ, जल्दी आवा। आवत ही। अरे दुकनिया पर रहा होता त बोलाए ले होता, चली आइत। सामान तो जाके लाए ना सकत या, ओकरे बाद कहा दिया दुकनिया हम चली आइत। ले सामान सब आई गया है, अगर कल से हमरे अगर बुखार, जुकाम, खांसी कुछ पकड़ी, ठीक न हो, बताउ देते ही। काहे? चुनचुनुआ सामान लेके आई, तोरे व्रत में एको हम सामान जान ला कसर ना छोड़े ही लावे बिना, ले। अरे तब एके थोड़ी मतलब हम भूखी, तोरे जुकाम में बुखार ना होए। काहे होए? अरे तो लंबी उम्र खातिर रही, तोहरे बीमारी दूर करे खातिर ना यही। बात तो ऐसे करती हैं जैसे सीधा वहाँ भगवान से लंबी उम्र रिजल्ट बनवा देती हैं। 1-1 किलो ले आई सब एका। वो तो देखा तो ई बतावा। हाँ। मिठाइया 3 किलो लइ लिहा, फला नाइ लिहा। अरे फला अब कौनो हमरे ख्याले ना है भाई। पर्चिया में लिखे रहे तब वो भुलाई गया। हो, मैं तो फल थोड़ी लिखे रहूँ। तब वो तोका अपने दिमाग से लइ लेक रहा ने, जा लइके आवा अब। ये जौन है, ये केलवा फरा है, घौद के पूरा हुआ केलवा काट न ली। कच्चा हुआ है? अरे तो का, फल तो फल, अब पपीता आया हियाँ। तीन रंग का फल लागे। केला है, ओका काट लेते ही एक घौद, पपीता फरा ओका ले लेते ही, और कोहड़ा होइ जाए फल, उहो बाटे एक प्रकार के। जही जौन करा तू, इतना चीज ले लहा तो कउए फले लावन पहाड़ रहन है, कच्चा चला है, चल। ए लल्लू, हियाँ आवा यार, कान क्या करता है? जाना इंडिया के मैच रात देखत पड़ा रहत है। का बाटे? अरे यार, फल यार, भुलाई गया यार, जा भाई यार, फल ले आवा यार। एक बात बताई, तहार मेहरारू भूखी है, जा पहले, हम लावे न जाए। अरे यार, जब तनिक यार सुन लेकर आ यार, एकदम का यार, बार बार ये करी हम। हम ना जाब, जा पर। सब लउबू तू, सब लउबू, आवा जब माई का देखा, तोका जवन हम कहते ना सुनती है ना, माई ये जवन का ये तवन सुनबे तू। तू अपने मन को होइ गया है ना, रात रात 10-10, 11, 12, 2-2 बजे तक को बतलात रही है फोने से। इनका कहते सामान लावे क्या? एक तो तोहार बाबा रकम सामाने ना धरा जात, का का हम लाइके देई तोहका। जौन लागे सब लावे, खोजा लेके आओ, बरबरा जिन ढेर के। जौन लागे सब लावा करा। भौजी, पूजा शुरू होइ गया? हाँ भैया, पूजा शुरू होइ गया है। अब एक जने फले लेके ना लौटेन। फल लेके ना लौटेन? अबे कहाँ आएन? वो हमका लगा फिर करवा चौथ और कतो मनावे गए हैं। तो और हमका डरवावत है का जनी का। तबे इतना रात कहीं ना आए लौटेन अबे। अब पता ना, जा देखा कहाँ हाँ अबे। जाते देखे कहाँ गए हैं। एस तो यार पता ना कौनो में चला गया है, मूड खराब करत है। हाँ यार। अब कौनो में चला जाए, हेमू चली गया। आओ चला। हट, हट, हे, हट, हट, अरे भाग पीछे भाग, हट, हट। बच गए भाई। का बे? का बे? हाँ? हम तो भाग के दो मिलाई, तीसरा के यार? पता नहीं। ओए। दांत जिन फाड़ा, भौजी में फल रखत यहाँ पूजा करे, तू हियाँ खड़ा हो का करता है? फला ले रहे यार, फला ले समोसा खाए लग गया यार, कहीं को हम फला चुरा लेन। फला चुरा लेन तो ही बरे घर ना जात का तू? हाँ, तब वहीं बोला ना जाबे। तो भौजी पनिया के पिए? अब पी न पइहें। तोहका पियावे के पड़े। चला। कुछ कहिए ना? का कहिए? पूरा गाँव हेरत है या हियाँ खड़ा है। चला। आवा। का हो भैया, मिलेन? उनका पता ना लग कतो। अब का करी फिर? अब का करबू? चलनी में हमरे चेहरो देख ले ना। तोहार चेहरा ना देखा भाई, एक काम करा, जा फोटो लेके आवा उनके। फोटो ना आवत है, नीचे कपड़ा पहिनत रहेन। और कहाँ रहेन है? पिछुअरवा खड़ा रहेन जाए के। वाह, ये। चला जल्दी, लेट होत होई। कहाँ गायब भा रहा तू इतनी देर से? अरे रास्ता भुलाए के तनी हमहूँ चला गए नहीं यार हम। बताओ ना, पूजा पाठ कइ ले, चाँद निकल गया है, गायब हाँ, सारा दिन भूखी पियासी बैठी यही। कहेन प्रसाद चोरी होइ गया, यही बरे आवत ना रहेन, डेरात रहेन। अरे तो भूखी पियासी जब तू बैठी है, हम कहते खड़ी हो जा तू कुछ देर बिना। अरे बताओ, फल लावे गए रहे? अरे फल चोरी होइ गया। चोरी ना, कतौ और देखि आवत है। अबे बताओ, कहाँ देखि आवत है? अब हमका का पता कहाँ देखि आवत, देखि आवत है लेकिन। चला अच्छा, जौन करे है ठीक है। फल आए है कतौ से? हाँ, गए रहे, बाबू से मंगाए रहे, लइके आए हैं। चला जल्दी कर। कहो, तू बाबू जेबी से पैसे चुराए है का? तू आरती करा जल्दी। हम का पूछ रहे, बाबू जेबी से पैसे चुराए है का तू? रुका रहा यार, बोले नहीं चाहिए आरती होत की। चला बतावा, बाबू जेबी से पैसे चुराए है का तू? बोलबे यार, हुआँ अंदर नीचे हमका बिगड़ता है। रुका रहता है यार, तू तो मारता है यार। देख लो। खुश रहा, 120 साल तू जी, 120 साल हम जी। चला अब बतावा, पैसे चुराए है तू ना? तू ही चुराए है, बताओ तो, हम जब पूछे कहे जाला साफ करता ही। ए, तोसे कटतो ना ना मिठाई अखी। पता ना कैसे मिठाइया ही बाढ़त गया खींचे पर। मुहना तो आए बाढ़त गया है ना। सुबह भूखी रहो ना ही से। कितनी बड़ी है जौन चुकत ना है ना। अच्छा खा जल्दी, कितनी बड़ी है, खाए तो मजा आवत है, पूछत है कितनी बड़ी है। ला पानी पिया, ला पिया। ए, पियासी है पूरा दिन का। जल्दी से करा, नीचे बाबू बोलावत हैं, चला। का कहत है? का कहत है, चला पहले पैसे चुराया है ना? केस पैसा बे? जेबी से पैसा तू ही चुराए है। जेबी से हम पैसा वैसा ना लेना, फालतू मूड ना खराब कर, हम बता देते ही। जब हुआँ हम पूछे, बताओ तो जाला साफ करते ही। बतावत ये जाला साफ चला करते हैं। नीचे वहीं पता लागे। अब सुना, पानी तोका हम पियाए दे, लेकिन आज से जौन हम कहब उहे तोका करे के पड़े, हम बता देते हैं, समझू ना? अब हमसे झगड़ा लड़ाई करबू ना। चला ठीक है। हाँ। चला। चला। अरे हम तो कल के करवा चौथ से जान ले एकदम फ्री होइए यार। कैसे? अरे यार, जब पानी पियावे के बारी आए ना, हम कहे, हमके पानी हम पियाउब ना, तोका हम बता देते ही। कहीं कहे ना पियाउबे, हम कहे एक के साथ पियाउब कि हम एको न घरे काम करब और जौन हम कहब उहे माँ तोका सुने के पड़े। हाँ, कहीं ठीक है, हम तो फ्री है एकदम अब। का करता है? का बा, बैठे तो ही। चला। कहाँ? ड्यूटी पे अपने लग जा। पागल है का? अबे कल का वादा करे, भुलाई गयो? अरे तो कल वादा करे, आज तो ना कहे। ये तो नाइंसाफी है हमारे साथ फिर। कौन नाइंसाफी है? जल्दी चला, माजा आवा। देखा था यार भैया, ये का मतलब है यार? वादा किया था काम नहीं कराने का, ई मोटकी वादा भुलाए गए, ई मेहरारू हमका फंसाए गई। लागत बा अब हमका हो परदेस जाए के पाड़े, अब हमका हियाँ नहीं रहे के पड़े। ए गाँव वाले, कान खोल सुन ले, करवा चौथ के वादा किए रहेन, काम न कर भैया, बर्तन धोवत हाँ। अरे तो मुँह में ये भर दे, माई जौन बर्तनवा माजे वाली हम बताऊ देत ही। कहो, कल संझे के वादा किए रहे, काम न कर, बर्तन धोवत है। हाँ, वादा कहे रहे, का करी अब? वादा भूल गए सब। कलयुग लाग है नहीं। जानता है आदमी जौन कहा तू करत नहीं। माँ खोपड़ी खराब है काम से। धोवा फिर। ए भाई, धोआ ले यार। हम काहे धोवाई? आपे धोवा अकेल। आवा यार। हम काहे धोवाई? आपे धोवा, शादी किहे है। पता नहीं का का बनाए, इतना ठोस हमें छूटती ना, ना कुछ। तो तेरी मच्छर के सारे मारे हैं, परेशान कर दे हैं हमार। अबे को बर्तन ना माज पाया तू? अरे उखड़ पड़ी ही बर्तनवा में। उखड़ जिन परा, जल्दी माजा, अबे कपड़ो धोवे के है। तुहू के धोए देबा, बता देते, हमार बोलते अबे खुलवाओ जिन मुँह, बता देते ही अब। हमका धोवे में बहुत ज्यादा मेहनत लागे, हमका जिन धोवा। चली, यह बतावत या तू। ता का, बियाह के पहिले बहुत लंबी लंबी हाँकत रहा है। दिमाग खराब रही हमार। हमका ना पता रहा तू ऐसे बात, नहीं हमार रिश्ता बहुत दूर दूर से आवत रहा है। हाँ, नजदीक वाले जानत रहा तोहार लक्षण कैसे है ना। कौन लक्षण खराब है हमार? कौन खराब है लक्षण हमार? ज्यादा चिल्लाना, ठीक है कि नहीं? नहीं तो का करबू? हैं? का करबे, बैठ के बर्तन माजा बस, खाना पीना बंद कर देबा और का न का। हमारे घरे में रह के हमारे से कौन डई? हमारो घर है, तोहार अकेल ना बा, ठीक है? जौना दिन दिमाग खराब है तो वो कह दे मुंडही। काहे बिना हमका मुंडही कह देबे? ना माजब बर्तन, तू देखी का कह लिए तू, ना माजब। खानवो ना बनाऊ हम, रहाय दा, समझे? ठीक है। रहाय दा, ले जा बहाय देब गढ़े में, जा खरीद के लाया नया, मऊ ना माजब। उठाए के तुहू फेंक देब हम, समझू ना? कहाँ से आज तोहार लंबी लंबी जबानिया ही चले लाग गया है? बोलाए लावा नहीं बुझाई के, बोलाए लावा, बोलाए ला अपने बाप को, देखी आई हो ना हम आवे। हमरे बाप का नाम जिने ला, बताए देते। नहीं तो बोलाओ अपने बाप का, वो देखा हम का करता ही, हमार बिटिया का करावत है हमसे। उनका माई हमरे कतो जाई ना देती, घर में ऐसे बहुत काम भरदरान है। आज तू माई बिटिया ऐसे हइये यार, तो कहाँ आवे दे है तोरे माई उनका? अच्छा ढेर बोला ना, लैला बर्तन माज लेम, जाती कपड़ा धोए लेबे। कुछ ना माजब, लैला माजा। अब आज से हमारा अय्यासी गुंडागर्दी शुरू। हमहू ना माजब, रहाई दे। चाहे माजा चाहे जिन माजा, भाड़ में जा, भटक कोलियम जा, हमहू चले घूमे अब।